जय राम भैया रे, सूरज ब्लॉग कॉमेडी में आप सब स्वागत है। भैया, हम एक ठी कॉमेडी शूट करत रहे, बहुत अच्छा है कॉमेडी, लेकिन ये सब एक्टिंग ना के, बहुत बेकार है दोनों जने। वीडियो शूट करत रहे, बीच में हंसे लागे। तू ना हंसे है एकदम। अब भाई का हंसता भाई, कौन कॉमेडी करता है? तो भैया, वीडियो अगर अच्छा लगे तो कमेंट में बताइए। वीडियो में सबके बहुत हंस दी नहीं भैया, बन ना पाया ठीक से, जैसे होए बताया जाए। सपोर्ट कर भैया चैनल के, एकदम कॉमेडी ऐसे बनावत रहा धीरे धीरे, हमारे सबके अभ्यास होता है, हमारे सबके जान ले। ये सब तो ये दूसरे का सीखा था, मान ले। ये टैलेंटेड है भैया। कौन दुई है टैलेंटेड? एक बार कहे ना। कहाँ हुआ है ना वो भी? तब का हुआ? सऊदी चला गया का यार? हाँ, अरे तो। हाँ। ढेर नौटंकी न कर रहे, मारा गिरा के रखा था ही। कहो ए, रुका, ई खूब ना खाना पहले। काहे का? काहे का, का होई? पहले का बांटबे आधा तू हेमा। का बांटी यार, पेड़ हमार या का बांटी? पेड़ तो है कैसा यार, पेड़ आजा बाजा, ऊ आजा बाबा हमरे लगाए हैं। कहाँ का आजा बाजा? हमरे आजा बाबा लगाए पेड़, तू काहे कटा लेता है, बांटे पहले का। सही है। ये हाँ, सही है, तो कल लिया आया है, सही है, गलत बताओ अभी ना। ये से ना खाना है, बता देते, पेड़ कटा ले, कुछ ना बोले तो काम हुई है, लाई लेबे तो। कैसे ना कटाए यार, तू बतावत है, बात करता है। और का कटावे परवे करे। तू यार झगड़ा लगावे आया है का आदमी के नहीं? यार, हमका गाँव के मिला के चले कोई, समझे? अरे, ऐसे मिला के चला जात है, वो एकदम उनकी तरफ बोलता है, एकदम हमारी तरफ बोलता है। चुनाव लड़े क्या है हमका? तब तो तू जीत चुके है। पेड़ कटाए ले हम कुछ ना बोले, हाँ। लेकिन एक ना कटा दे, पेड़ कटत रहा, हम अगर होए तो ना कटा दे यार, हम कहाँ परदेस चला गए रहे, बताई थे। तोरे घर में क्यों नहीं रहने? के रहा, मेहरारू रही, बस वो है। अब मेहरारू के भेज दे होते, आके यहाँ रोक लेत हमका। एका कटे ना, एका हटावा यहाँ जा। और का कटे के ना चाहिए? नहीं, लकड़ी आधा आधा बटे। हिस्सा लेबे तू? हिस्सा लेबे? हिस्सा ना लेबे यार, हम हिस्सा लेबे? तू हुआ का बात है, हाँ? ले। का करी एका हम? हिस्सवा। अरे बस ये इतना। और तू इतना बड़ा हमका लकड़ी देता, का यार करे के है, का बतावत है? सही अटे। पूरा यार। बटे ही, पूरा बटे। ना बटे यार। बटे काहे ना? तू यार उनकी तरफ आ, हमारी तरफ? इन्हें एक तरफ है। तो फिर हम खोदा ताई कैसे ना बांटा बे यार? ना, अब जिन खनाएगा। अगर खनत लकड़ी बटे आधा बार। ना बटे। एक खने यहाँ, एक काटा ताए नहीं लेंगे बस। ई लौंडा पहले कहा था है। काहे ना बटे? तू एको मेहनत के आए मन आई के? तू यार भरे गाँव के, मैं तो कह मार के गिराए दे पहले तू ही निकल। एकदम उनके तरफ, एकदम हमरे तरफ। ले, बोल ले उनकी तरफ, बोल ले। यार, हमका दोनों जने मिलावे क्या है ना? हमारे काम बाटे। तू सब आपे करा। हम आपे करते ही। हाँ, काटा बंटवावे आवत ही हम। ना बांटब यार। एक खाना देखा आवत ही बंटवावे, हम ना खाना। ना बांटब, जौन करे को कैले। और का कैले? तू हमको लगा तो इसने मन दे। देखा ना मन बे। देखत तो वही बांस आ। बांस ना पड़े ना, ये हचक जब यहीं रहू जावे तो। बता, बता है। आ, रह जाबे यार, तू हंस के बात का हम नहीं जानी, का हंस के? अकेल समझ। उठिन न पउबे, एक्का दाई मारे तो का करी पउबे तू? का ओकर दे दा पक्का बांस। चाही क्या? हाँ यार। बताए दे सही, ये खूब जिन खाना यार। नहीं यार, खूब तो खाना तो हम रहे खाना ना, खाना ना। और का? तू यार फिर उनकी तरफ हो गया यार। हम इनके साथ आ रहे हैं। तू काहे पेड़वा कटाए ले आवत, तू हरियर रहा तो? आ यार, हमार पेड़ा हम कटाए ली ना का। मतलब आधा हमार आया है? कहाँ से आया आधा? यार, ये ऐसे ना मानी है, हमका लगा। गाँव मध्य के आटे न हो। ए, रुक जा हो, रुक जा। कैमरामैन गिर गया। रुका रहा यार, रुक जा। एमा तू लेवइया का जोन गाँव बोलत रहा, बोलत रहा। तू अपने लेता है, बतावता है। तू ही तो कहता है। का बात है, गाँव मध्य का है? हिस्सा तो चाहिए यार इनका। अरे, हमरे हिस्सा में वो एक कठी आवत है। तो और का लेबे? पूरा बटे, जितना काटे है, पूरा हेमा होमा सब में बटे। कुछ ना बटे। मेहनत इतना हम करे यही यार, तू कैसे बात करता है यार? तू यार गाँव के है, गाँव के रह रहा है। एक दाईं हमके कहते, एक दाईं हमरे कहते, का मतलब बाटे? कहो बतावा, बोला। तू यार झगड़ा लगाओ यहाँ यार। यार हमका दोनों जने कहती बोले, कह दाएं बताई। ना दे एक जने कहती बोला। उनकी तरफ रहबे कि हमरी तरफ? ये न्याय करे है, तू लड़ावे आया है। दोनों जने कहती रहा। हमार हिस्सा है जब तो बटे आधा है, सोड़ अब जिन खाना। कैसे ना खाना बे यार, तू बात करता है हुआ है? तू यार भाई हचक दे बीच रे। अब फिर खुदा लिया। चला ठीक है, खना लेते, लेकिन आधा आधा तू काट ये। हाँ, ठीक है। तू कहो। हाँ। वो जौन पेड़वा कटा है, का उन पैसो देवे जौन बेचे है? अरे यार, अब ओका बेच ली नहीं तो बहुत पैसा ले रहा यार। काहे खर्चा कर देगा? अरे यार, घर में निकासन पड़ा रहा, सब वही खत्म हो गया। चला ठीक है, इस तरह काम करा करा ठीक। और है बतावा, झगड़ा लड़ाई करे का कुछ मिलत का? हाँ यार। तू सब यार एकदम लंठ है। का है कहो? यार बतावा। हाँ। झगड़ा करते हैं। हाँ। एक जने पूरा पाइ जाता है। हाँ। अब दोनों जने आधा आधा लेता है। ऐसे सही झगड़ा करा, मारपीट करा खूब बढ़िया से। हाँ, हाँ, लकड़ी लड़ाई झगड़ा पर कुछ फरबो करत है यार एमन। यार लड़ावत है, रुक बताइए। रुक। का हम रुक।